जानत है बहिनी, ई घरा में रोज एक्कै रकम खनवा खाए के मिलत है। चाहे दाल भात परवर के कलौजी, चाहे दाल भात परवर के भुजिया। एक ठू खेते में परवर का बोए हन कि रोज परवरवे खाए के पड़त है। परवर के अलावा कौनो साग सब्जी और घर में खाए के मिलबे नहीं करते। एसे अच्छा त हमार नैहरवा रहा, 7 दिन में सात रकम सब्जी तो खाए के मिलत रहा। ई ना जानू बहिनी कि हमरे बूढ़ा के पास पैसा ना बा। अरे बूढ़ा के पास बहुत पैसा बा, एक नंबर के कंजूस हैं। जब खेते में परवर बा त काहे पैसा लगा के कहीं से साग सब्जी खरीद के लावे जइहें? ई माई बेटवा रोज परवर खाए खाए तो परवर के नाई चुचुक गए हैं। अब लागत बा वैसे हमहू बनइहें। ई लेव दुलहिन, बजरिया से सब्जिया लइके आ गई। का करे के सब्जिया लावे गए रहू, जब तोहरे खेतवा में परवर बा, त रोज परवर खाओ दूनो तीनों टाइम मिलाए के। कौनो अपने लिए सब्जिया खरीद के लइके ना आए है, तोहरे लिए लइके आए है। रोज परवर खात खात तोहरे ही नकिया टेढ़ होइ जात है। 100 रुपया के सब्जी है, हमार चले ना तो सहिए में हम रोज परवरवे खाई। अपने खेतवा में परवर रहत भरे में तोहरे लिए 100 रुपया के सब्जी लइके आवत है। तनी हिसाब से सब्जिया बनायू, ताकि हफ्ता 10 दिन चले, ई ना कि एक दिन कुल बनाए के धैन आओ। का हो अम्मा, 100 रुपया के सब्जियो लेके आयो, कहत है वही में हफ्ता 10 दिन चलावे के? अरे दुलहिन, 100 रुपया के सब्जिया तुहें कम लागत बा? आधा किलो टमाटर ले लिए है, 10 रुपया के धनिया पत्ती ले लिए है, कच्चा मिर्चा बा, शिमला मिर्च बा, बोड़ा बा, यह कुल मिला के 100 रुपया लग गए। का जौन लइके आए है सब्जिया निछाने, इहे बनाए के खइबू? एमे आलू उलू नाहीं छोड़बू? अरे आलू तनी ज्यादा छोड़ दो, तनी तनी कइके बनइबू तो हफ्ता 10 दिन चलबे करी। बहुत कंजूस देखे है अम्मा, लेकिन तोहरे जैसन कंजूस नाहीं देखे है। हमरे जगह कोनो दूसर पतोह रही होते ना, तो कहिए ना छोड़ छाड़ के भाग गए होते। पैसवा रहत भरे में इतना कंजूसी देखावत हियो। अरे मनई के पास पैसवा ना रहत है, तू कंजूस रहत है, कंजूसी देखावत है। काहे कि ओकर मजबूरी रहत है, तब कंजूसी देखावत है। आ तोहरे पास तो पैसवा बा, तब काहे तू कंजूसी देखावत हो? का जब ऊपरा जइबू तो पैसवा लेके जइबू का? केहू पैसवा ऊपरा लइके गए है कि हमही ऊपरा लइके जाइब? अरे जौन कुछ रही तुही लोग खातिर छोड़ छाड़ के जाइब। तोहरे लोग के बस चले ना, एक दिन में कुल पैसा खाए पी के उड़ाए दे जाओ। ई तो हमरे एस बा कि संभार के रखे है, चाहे कंजूस कहो चाहे मक्खी चूस कहो। जेतना लाए दिए है 10 दिन तक यही में अटाओ बटाओ, और नाहीं तो जैसे परवरवा खात है वैसे परवरवे खियाइब। बताओ बहिनी, का सोचे रहे, का हमरे संगा होत बा। सोचे रहे इतना दिन तक तो हम अकेले में काम करत रहे हैं, अब हमार देवरनिया आ गवा, अब तनी हम आराम पाई जाइब। ई तो जौन देवरानी पाए है कि ऐसन मीठ मीठ बोलिया बोलत है, कुल कमवा हमही करे के पड़ जात है। बहुत चालाक बा हमार देवरनिया, कैसे मीठ मीठ बोल के कमवा करवावा जात है, अच्छी तरीका से जानत है। जाई जल्दी से कंडिया ले ले, ओकरे बाद जाए के खनवा बनाई। अरे ये हमार जीजी, काहे तू अकेलवे कंडिया लेवे चली आयु? काहे ना हम्मे बोलायु? आ ये इतना कमवा खातिर तोका बलाई छोटकी, हम सोचे घरा कमवा तय करते हैं, बहरवा कमवा हम कइ लेई। नाही जीजी, तू अकेले काहे कमवा करबू? हम का करे है? जौन कमवा करीब दोनों जनी मिल बांट के करीब। जौन कमवा तू करबू जीजी, उहे कमवा हमहू करीब। दोनों जने मिल बांट के करे से जल्दी से कमवा होइ जाई। मान लेव इहे कंडिया तू लेवे आए हो, एक बार तू घर में ले जाके धयाओ कंडिया, एक बार हम जाए घर में धयाई, जल्दी होइ जाई कि नहीं होइ जाई? और कमो बराबर के होई, केहू केहू कहे लायक ना रहे कि तू ज्यादा केहू हम कम किए। कहियो हम तो वैसे कहबे नाहीं करब छोटकी, काहे कि हमार ऐसन कहे के आदतिये ना है। अब के जाने आगे चल के अगर तू कहा तो तोहार बात अलग है। यही से कहत है न जीजी, देवरानी जेठानी जौन कमवा किहा जाई, आधा आधा मिल के किहा जाई, ताकि केहू केहू के कहे लायक ना रहे। अब मान के चलो जीजी, घरे कमवा तुहें बतावत है, जैसे हम दाल बनाए लिए, तू भात बनाए लिहू, तू रोटी बनाए लिहू, हम सब्जी बनाए लिए, तू बर्तन माज दिहू, हम धोई दिए, इहे कुल कमवा मिलजुल के किहा जाए तो केहू भारी नहीं लगी। बतिया हम सही कहत है कि गलत कहत है, अब तू ही बताओ जीजी। अरे नाही नाही छोटकी, बतिया त एकदम सही कहत है, कहियो गलत त कह सकत है। इतना जान रखियो जीजी, जौन काम प्यार से मिल बांट के कइ लिहा जात है, वो काम झगड़ा लड़ाई से नाहीं होत है। हम झगड़ा करे सिखही नाहीं छोटकी, जब तू नाहीं आए रहू बियाहवा कइ के, तब तो कुल कमवा हम अकेलवे करत रहे, तब कैसे झगड़ा करे जात रहे है? अकेल मनई कैसे झगड़वा करे जाई जीजी? का उ देवलिया से झगड़ा करी? जब दुकेल होइ जात है, देवरानी जेठानी आइ जाथिन, तब झगड़ा होत है। जानत हो जीजी, हमरे नैहरवा में हमरे तीन भौजाई हैं, आज तक कहियो ये लोग में झगड़ा लड़ाई भइबे नाहीं किहा। जानत हो काहे? काहे कि हमार माई तीनों भौजइयन के कमवा अलग अलग बांट दिए हैं। जेकर जौन कमवा रहत है, उहै कमवा करत है, केहू केहू से मतलब नाहीं रखत है। यही से जीजी कहियो हमरे नैहरवा में केहू से झगड़वा होइबे नाहीं करत है। ऊ सब जाए दे छोटकी, हमहू भगवान से इहे प्रार्थना करब कि हे भगवान, आगे चल के हमरो घर में कहियो लड़ाई झगड़ा ना होए। काहे झगड़वा होई जीजी? देवरानी जेठानी आपस में मिल बाँट के बराबर बराबर कमवा किहा करिहें त काहे के झगड़वा होई? अच्छा, उ कुल बतिया छोड़, पहिले तैं घरा चल, नाही गउँवा कउनो मेहररुए देख लेइहें त इहे कहिहें, "देखो बहिनी, अबहिन चारो छह महीना आए नाय भए, अउर देखो छोटकी दुलहिनिया के लुपुर लुपुर बहरे भीतर करे लाग।" जानत है छोटकी, हमरे बियहवा के 5 साल होइ गए, तब तक हम बहरे ना निकरे है। जब हमरे दुइ ठो लड़के होइ गए, दुइ लड़का के माई होइ गए, तब बहरे निकरे लागे है। अउर उहो जब सास कहिन बहरे निकरे के, तब निकरे लागे है, अपने मर्जी से ना निकरे लागे। उ कुल जमाना गए जीजी, अब पतोह लोग बहरे नाहीं निकरिहें त उनके काम धाम के करी? घर के भीतर करिया के रखे से काम चली? अरे अपने कामे धंधा के मारे त बहरे निकरत हइन, कउन कहीं केहू के लगे उढ़र छिनर जात हइन। अच्छा जीजी, एक काम करो, बतकहिया ना कइके कंडिया लेके घरा चलो। एक बार कंडिया तू लेके आओ, एक बार हम लेके आवत हई, हिसाब बराबर रही। देखियो बहिनी, हमरे देवरनिया के कैसन मीठ मीठ बोल के कुल कमवा करवावे जानत है। अब इहे देख लो बहिनी, हम तो जानी हमार देवरनिया बहुत संस्कारी बा। अरे संस्कारी तो बा ना, दिमाग के बहुत तेज निकरी। अब मना में एकरे एतना खोट भरा बा कि हम जनते ना रहे। अब तुही बताओ बहिनी, का उम्मीद करी अपने देवरनिया से हम? डोली से बहिनी उतरी ना कि आवत आवत पटीदारी चालू कइ दिहिस। का रे ए बड़की, काहे के तै कपड़वा धोवत है? छोटकी कहाँ गए? का करबू अम्मा, अबहिन जुग जमाना कुछ अइसने चलत बा। अबहिन के टाइम में देवरनिये आवत हिन, गिन गिन के कमवा करावत हिन, एतना जान रखियो अम्मा। पटीदारी करत है हमसे, हमसे काव कहत रही जानत है उ? कहत रही, "जिज्जी, जेतना कमवा तू करबू, ओतना ही कमवा हमहू करब, ना तूसे एको कमवा कम करिब, ना तूसे एको कमवा ज्यादा करिब।" ओकर कहनाए है ना अम्मा कि जैसे दाल हम बनाए लिए, भात उ बनाए लीस, रोटी हम बनाए लिए, सब्जी उ बनाए लीस, चूल्हा हम पोत लिए, बहार लीस उ। माने अकेले कमवा उ नाय करी, पटीदारी में चूर बाय। जेतना कमवा हम करी, ओतने कमवा उ करी, ओसे ज्यादा नाय करी। ऐसे कहत रही तोसे छोटकी? का करबू अम्मा, अबहिन के जुग जमाना ऐसे ही चलत बा। अबहिन के पतोह लोग ऐसे ही आवत हइन। ई कउन आदत है छोटकी के कि गिन गिन के काम करी? अबहिन ओकरे दिमकवा में चलत का बा? अब कैसे बताई अम्मा कि ओकरे दिमकवा में का चलत बा? ना ओकरे दिमकवा में तू ही घुस के बैठी है, ना हम ही घुस के बैठी है। अब तू ही बताओ अम्मा, बहिनी के बियाहवा के भए अबहिन केतना दिन भए? बहिनी के बियाहवा के बदवा न एकर बियाहवा भए है। जब बहिनी कुंवारी रहिन, रहत रहिन है, तो उनके कपड़ा लत्ता के साफ करत रहा? हम ही न साफ करत रहे। आज तक कहियो बहिनी से हम पटीदारी किए? ये उते भर हमसे पटीदारी करे लाग। अब बहिनो अगर ननद नंदोई आ जाथिन, उनके कपड़ा लत्ता हम ही साफ करी थे, लेकिन कहियो आज तक हम पटीदारी नाहीं किए है। ई जौन तोहार छोटकी पतोहिया आए बा अम्मा, हमें काम करे सिखाई, कैसे काम किहा जात है। कहत बा काम बराबर बराबर करो। जात है यही लागे छोटकी से कहे कि अब घरा में नया नौटंकी का चालू कर दिहे बा। नाही नाही अम्मा, अबहिन तू कुछ ना कहो, जब अपने अखिया से देखियो तब कहियो, नाही तो बिना मतलबे के हमें कही कि जाए के सास से चुगली कइ दिहिन। और हम ई ना चाहते कि हमरे लइके घर में झगड़ा होए। झगड़ा होई तो होई, ई कउन बात के माने है कि बड़की पतोह के हमरे आए एतना दिन होए गए, केहू से पटीदारी करबे ना किस। आई माई अबहिन 4-6 महीना आए ना भए, पटीदारी करे लागिन। जाए दो अम्मा, जैसे एतना दिन से अकेलवे हम कमवा करत चली आए, वैसे अबहिनो कमवा कइ लेब। का कमवा करब भुलाए गए है? तू ही तो ओकर आदतिया बिगाड़े है, यही से मनबढ़ू होए गए बा। तनी से अगर बोले सीखे होतू ना, त आज ऐसन करबे ना करते। ए जीजी, पाँच रोटी हम बेले और तू सेकियो। अब तू आए के पाँच रोटी बेले, जाए के हम सेक देई। अरे छोटकी, तै रोटिया बेल, हम तो सेकते है। जैसे पाँच रोटिया बेले, वैसे 10-15 रोटी और नाहीं बेल पइबे? नाही जीजी, जौन कमवा करिब बराबर बराबर करिब, ना तू ही कम करबू ना हम ही कम करिब, तब ना देवरानी जेठानी में प्रेम बढ़त है। मान लेव अगर कमवा तू कम करबू तो हमार नकिया टेढ़ होई, और अगर हम कमवा कम करिब तो तोहार नकिया टेढ़ होई, तो काहे कैसन हम लोग होई देब, काहे ना बराबर बराबर करी? तू उठो जीजी, पाँच रोटिया तू सेक ली, अब आवत है हम सेके खातिर। का हो ए जीजी, रोटिया बनवे में कै मनई लागत हिन? 10-15 रोटी बनवे में दुई मनई मिलके बनावत है। अरे केहू भी अकेलवे बनाए सकत है। ई तो हमहू जानित है कि अकेलवे भरे के काम बा, लेकिन का कह सकित है दखिनहा? ए दीदी, हमही अपने जेठानी से कहे है कि जौन कमवा कइ जाई बराबर बराबर दुनो जनी मिल के करे क होई, ना तुही कम करबू ना हमही कम करी। पाँच रोटी हम बेले है तो जिज्जी सेकिन है, अब पाँच रोटी जिज्जी बेलिहैं तो हम सेकब। देवरानी जेठानी के सही मिल बाँट के काम करे के चाही, तो देखबू ना दीदी, घर में कहियो झगड़ा होइबे नहीं करी। ई कुल का हम देखत है जिज्जी, ई तो पटीदारी होत बा। ई कमवा तो कुल हम अकेले में कइना, ई तो हमरे हाथ के घलौना है। खाली तोहरई नाहीं, हमरहू हाथ के घलौना है। चाही तो कुल कमवा अकेले में हमहू कइ सकित है, लेकिन जब देवरानी जेठानी है तो काहे केहू के ऊपर अकेला भार देई, दुनो जनी मिल बाँट के करी। एकरे माने नैहरवा से तू कुल सीख पढ़ के पक्की होए के आए हो, यही से उते आवत जीजी से पटीदारी करे लागू। एका पटीदारी नाहीं कही जात है, एका देवरानी जेठानी के प्रेम कही जात है। अरे देवरानी जेठानी माने तो बहिन बहिन है ना, तो बहिन बहिन से केउ पटीदारी करत है कि हमही करी? हाँ? का हो जीजी, मान लिहे बहुत बढ़िया देवरानी पाए हो, मीठ मीठ बतिया कह के केतना बढ़िया तुसे काम करवा लेत बा। हमही भले है, ना कौनो हमरे देवरानी है, ना जेठानी है, और पटीदारी करे कौनो सवाले ना उठते। आपन कुल कमवा हम अकेले में करीत है। तोहरे जैसन देवरानी जेकरे घर में रहे ना, ओका तो भगवाने बचावे। पता नहीं जीजी कुल कैसे बर्दाश्त करत हिन।